हे सुना। का बाटे? अरे हुआँ नौतवा मा गम्हीरे सामान देख बे का, जाने रहा। गम्हीर सामान? और का? हर जगह तो तू गम्हीरे देवावत हो। अरे हम चलब और हुआँ पसंद करब, बैठा तुहें समझा दी हम। हुआँ चलबे, हम जौन चीज पसंद करबे वही तुहें खरीदे के पड़े। तू ट्रेन जाए पसंद कैलियो तो हम ओका चली खरीदी फिन। अरे ट्रेन ना है, जैसे हमार कहे के मतलब कि जवन भारी सामान हम पसंद करब, ओमा झिकझिकबाजी ना करे। अरे जहाँ जाए हुआँ ना होए ना कि ई फलाने खिया से आवा बा। अरे तो भारी औकतियो हमार देखो। और का भा है तोहार औकतिया? हम ई सब नहीं जानतन, चलता है रखू हम 1 किलो वाली टंकी खरीद देबे, वही जाई। का कहे? टंकी तो नाहीं दिए एक बार। तब तू का देबे हो? अरे अब चली बजरिया देखी तो। चलो, हमारे जितना हिम्मत है वही खरीदब, तोहरे कहे से वहाँ ट्रेन न खरीद देबे। यही कहा तो हम साथे चली थी हन, जौन हम पसंद करब वही चल के खरीदेउ, कौनो मतलब ना है। चलो नहीं धूपे होई जे। अरे तो चलत तो हन। पैसवा उठाऊ? आ हमें का पता पैसवा हमें देहे होई? पलगवा धरन लिहू नहीं पैसवा? हाँ, हम ले ली जाना, हमें इनका चोरी लगावा। लइके आओ, हम चलित हाँ गाड़ी पहुँची तहाँ, तब तो लइके आओ फट से। दिमाग खराब कर दिया था। अरे, हमारे समधी के फोन। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ, समधी। अरे, हम कहन ना, और ठीक है, आओ। ठीक तो हइये हन। अच्छा, खाना वाना खा लेउ ना भाई? अरे, खाना हम कब खान समधी? अच्छा। ई बताओ, तू कैसे हो? अरे, हम बहुत सोचत रहन कि फोन लगाई, लेकिन अब भाई के याद आवा कि चली समधिन के हाल चाल ले ली। आवत हो? हम आवत रहन, हम कहे हाल चाल ले ली, तो आ जाओ बिहान हम तोरे घरा। अच्छा। हाँ। हाँ, तो आओ फिर। चलो ठीक है, आई जाए। ठीक बा। रखो फिर आए। ठीक बा, ठीक। अब समधी आवत है, कैसे बाजार चली जाए? अब जाब ना बाजार। और ई बताओ, हुआँ हम घामे में झुराई तहन गाड़ी पोंछ लेन, तू हियाँ से खुसकती नहीं बाटू, हिलती नहीं बाटू। हाँ, तो अब ना हिलब। अब का होइगा? दुपहरिया होइगा ना, अब दुपहरिया में का जाए? फिर हम जाबो न करब बजरिया फिर। दूसरी टाइम चला जाए, दूसरी टाइम। यही लागे चले खो, चलो बजार, नहीं तो हम नहीं जानते। देखत ह, इतना तेज लू चलत है। तो रहे दियो, हम जाबो न करब फिर, सामान दीन जाए चाहे ना दीन जाए। अच्छा, ये बताओ, गन्ना के जूस पियोबो? गन्ना के जूस नहीं, तू हुआँ बेले के जूस पियोबे। अरे, लू के में गन्ना के जूस बहुत फायदा करत है। चले खुआ, चलो सामान वामान लिए, नहीं तो हम जाब अब ना। अरे, जाब ना, समधी आवत है ना। समधी आवत है? हाँ। का उनके पिछड़ा रहत, हर चौथे पचे दौरा रहत हिन। नाहीं, समधी आवत हैं, तो अब ऐसे कैसे छोड़ के चली जाई समधी का? का जानी का उनके रोज रोज पिछड़ा रहत है, रोज ही समधियाने दौरा रहत हिन। हे तू जाओ और जाओ कुछ ले आओ समधी के ताई पानी वानी दिए का। जाई त हम अब्बे गुड़ खरीद लाऊ, जौन 50 साल पुरान होए, जौन हियाँ परा होए, वही दइ दियो खइहैं। रोज रोज समधी ना आवत ही हमरे हियाँ। अरे तो का भवा, मुहात हैं तो चला आवत हैं, तू तो जाते हो ना। उनके नहीं हम फालतू नहीं बाटे कि रोज रोज समधियाने हम पहुँचा रही। अरे तो समधी हाल चाल ले आवत हैं। जाई तहन जौन 50 साल पुरान गुड़ हुए, जौन किया परा हुई है, वही जाई तहन ले आई तहन हम। जाई हमार समधी आवत हैं। अरे कितनी खुशी की बात है। अरे हमार समधी इतना मुहात है कि हफ्ता में दुई चक्कर मारत है। अरे तो उनका थोड़ा मुहात है समधी का अपने, समधिन का अपने मुहात है तब आवत हैं। नहीं तो पतोहिया लइके चला गा बाटे, का जरूरत रही है आवे का? और हाँ, ये तो हम भुलाइन गेन। अरे 2 किलो रसगुल्ला और चाहे छियाना, चाहे काला जाम वाला, चाहे जमन लइके आवत है, लेकिन बेचारे लइके आवत है। अरे हफ्ता भरे में उनका 4-6 किलो मिठाइन होइ जात है। ये समधी कहाँ मिली है? राम हो। अरे राम हो, बहुत घाम बाय। एक तो लघुशंका करे लागेन, यहाँ पीछे से केहू साइकिले उठाए लइ गवा। वैसे कौनो बात नाहीं ना, लइ गवा त लइ जाए दियो, कै दिन तक का खइहैं पीहैं। समधि गाँव पहुँचिन गवा हन, समधिन के मुँह देख लेबै तो साइकिल एकदम टरिन जाए। और हमरे समधिन बड़ी नीक हिया, लाल लाल गाल बाय, ओठ एकदम रसीला बाय, एकदम का बताई अब, एकदम टमाटर लियन गाल बा, एकदम कुछो ना। समधिन के मुँह देख ली ना, तो हमार जवानी याद आ जात है। वाह रे समधिन, एकदम यही हम मनाई थी, अगर जवानी में बियाह हमार उनके साथे होइ गयो होते, तो हम अमर होइ गयो होते ना, एकदम अमर। भगवान कहाँ बाटो? आज बियाहवा अगर करा दे होतो, तो इतनी दूर फालतू ना आवे के पड़ते। लेकिन अब तो हूँ, जौने मनई के साथे बियाह करा देहो कि कौनो मजे नहीं। चलिए, अब बहुत देर समझियाल हन, अब चली समधिन के हाथे पानी वानी पी, एकदम आत्मा तृप्त होइ जी आज। चली, आज मिल ली समधिन से, बड़ा दिन होइ गवा, 2 दिन बाद मिला हन। आज हमरे खाना नहीं पचत है भाई, जहुलिक हम चुंगली ना कैली तहुलिक खाना नहीं पचत है। आज केहू चुंगली करे के मिला नाहीं ना। और हमार नाव है जुबली, और गाँव गाँव घूम के करी थे चुंगली। और जहुलिक हम चुंगली कई ना ली तहुलिक हमरे पेटे के पानी ना ही। अरे भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। और? हे भैया, तोहरे लगे आन कुछ मतलबे से। का मतलब है भैया? भैया, साइकिलिया दे दे तो, हम एक जने रिश्तेदार आवत हैं। हाँ। जाई मिठाई सिठाई लेहे आई धर्मगंज बजरिया से। अच्छा। हाँ। रिश्तेदार आवत है? हाँ भैया, रिश्तेदार आवत हैं। अच्छा, हम जानता हन कौन रिश्तेदार आवत होइहैं। वो नहीं, तोहरे समधी आवत होइहैं। हाँ यार, हमरे समधी तो आवत हैं। वही तो बताएन, हमार वही कमवे बा यार, वार मनई देखे जाई, दुआरे बैठे तो मनई हाल चाल खबर सब मिलत बराबर हमका। दूसरे तीसरे आवत ही भैया। दूसरे तीसरे? हाँ। हम तो यार काम पर जाइत, हमें कौन पता दूसरे तीसरे आवत। तो गड़बड़ करता है, काम पे जाते समधी रोज दूसरे तीसरे आवत ही। हम वो चक्कर में फंसा रहे काहे दूसरे तीसरे आवत ही। एक दिन तोरे मलकिन से पूछे ना कि बड़ा समधी बहुत आवत है, कहीं हाल चाल लिए के बात, हाल चाल लिए मने महीना साल बीत जात, हाल चाल लिए तो दूसरे तीसरे आवा जावा करत ही। हमें तो कुछ दाल में काला लागत है, कहे के ना चाहिए भाई, बगले खो पटीदार, लेकिन कहे के पड़ता है, दाल में कुछ काला है, ओका देखा जाए के। हमें तो लागत भैया दाल में काला ना, पूरी दलिये काली है फिर। अब महू के लागत ये है, काहे से मने महीना डेढ़ महीना बाद आवत हाल चाल लिए, लेकिन दूसरे तीसरे आवत ही। आवे दियो, अब हम पानी पत्ता के व्यवस्था ना करब, अब जाब ना धर्मगंज बाजार। हाँ, जाब न, देखो, मलकिन बलाए ना हुए कौन पता। काहे से दिन के दिन, रतिया रतिया फोन में जुटी रहत, हमके नैहरे से इतना फोन आवत हुए। और खूब हंसत खेलत बतियात ही। भले बताए देहो भैया, आई तो साइकिल मांगे ना आवा होई तुमसे तो मैं पता ना अरे तो हमार वाहे कमावा बा, नमो का बा, हमार नाव है जुबली, गाँव गाँव करी थे चुंगली, यही से तो हम बदनाम है भाई। नीके बात बताओ, ये का बताई थे। चलो फिर देखो का है, आवा ही है। अब हुए झगड़ा लड़ाई, यह तो काम बा हमार। जहुलिक दू मनई के बैठत, जहुलिक लड़ा ना दी, तहुलिक कवन मनई हम। अब भैया हमरे खाना हजम होए भर पेट, ये दो रोटी खा ली तो चली देखी का होता उनके की। अब लड़ाई हुई, कुछ ना कुछ तो होबे करे। बताओ, साइकिल मांगे ना गा होई तो भेद खोलबे ना करते कि समधी हमरे रोज दूसरे तीसरे आवत हिन। अब हम जाब ना बाजार और चली तहन आज इनके कला देखी थे कि ये काहे रोज दूसरे तीसरे आवत हिन। हमें तो कुछ गड़बड़े लागत है तो कहो चुंगलहवा हमें बता दी, नहीं तो हम जनबो ना करते। समधी कहिन कि आवत ही, इतनी देर से हम इंतजार करी थी, हम समधी देखाई नहीं पड़े। पहुँच गए समधिन खिया। अब देखाई जाए बस। वहाँ बैठी हैं। अरे, हमार समधी तो आइ गई। और समधिन, ठीक ही हौ? अरे समधी, नमस्ते। नमस्ते के विचार बनाए रहन, हम तो गले मिलबे रहन। और हाल चाल बढ़िया बाय? अरे हाँ समधी, हाल चाल सब बढ़िया बा। आपन बताओ। हमार ठीक बाय। तुहें देख लेहन, एकदम मन टेट होइगा हमार। ई है कि समधी, तू हमें बहुत मोहात हो, काहे से कि हफ्ता में दुई चक्कर मारत हो। काहे न मोहाबे? अरे काल हम सपने में देखेन तू हमें हर जगह देखाओ, और गवा रहन जहाँ नौटा, वहाँ जहाँ जहाँ देखी तुहूँ वहीं वहीं देखाओ। हम हुआँ हुआँ देखात रहे? और का, जब रात में सोई थी ना, तो ऊपरा देखी थी, तू चाँद सितारन देखात हो एकदम। हम? और का। अरे वाह समधी, यानी मतलब कि हम जहाँ तू देखात है वहीं हम देखाई थी। हाँ, अरे हम बहुत मोहाई तुहें। अच्छा बैठो समधी, हम जाई पानी वानी ले। अरे पानी वानी न लाओ, बैठो बैठो। तुहें देख लेन हम, ऐसन हमार पेट भरी गवा बाय एकदम। अब ठीक है हो? हाँ समधी, हम एकदम नीक है। अरे हमार समधी बहुत मोहात है हमका। अरे यतना तो एक जने हमरे वही नाय मोहात है। अरे बेचारे बताओ, हफ्ता में दुई चक्कर मारत है, यतना के मोहाए? और हाँ समधी, एक चीज नाय देखात बा आपकी, छेनवा ना लेके आए का? अरे समधिन, थोड़ा नीचे चला गया ना हम। और नीचे? अरे समझा करो, गुप्त चीज आए। अच्छा। समझा करो, तो पता नहीं के हमार साइकिल उठा ले गवा। साइकिल की चोरी होई गई? हाँ, और 1 किलो छेना बांधे रहन। अरे समधी, वही साइकिलिया में बांधे रहा, एक तो साइकिलिया उठा लेगा। जब तू नीचे गए रहे तो ओका ऊपर रख लिया करा अपने मूड़े पे। अरे ना समझो, ये हम कहन कि कैसे बताई तुमका अब हम। चलो छोड़ो बात, वो बात छोड़ो। अरे समधी, जवन मन में रहे ओका बतावे के चाही, ओका कहि दिए के चाही। कैसे कही बात हम? अरे हम कहन समधिन ना कि हमरे का बताई, उ जानत हो जौन लड़की लड़का में हुआ था। लड़की लड़का में हुआ था? अरे कुछ इशारा समझा करो, इशारा। नाहीं समधी, हम भाई समझित उमझित नाहीं। अरे हम कहन, हमें तुमसे लागत प्यार होइ गवा है। प्यार? हाँ। अरे जो तुमका खुदे नाहीं पता है, तू कहता हो हमें लागत है कि जैसे हम तुमसे प्यार होइ गवा, तो खुदे नाहीं पता है समधी, तो का बताई हम? अरे हमें सच में प्यार होइ गवा बा तुमसे। अच्छा। अब भगवानो पता नहीं कहाँ रहे हैं, नहीं आज तू हमारे साथे होती हो। अरे तो का करबो समधी, जोड़िया भगवान बनाए के पठावत हैं ना। अब हमार उन्हीं के साथे बियाह हो बदा रहा है, तो होइ गवा। अच्छा, तुमसे एक बात कही? हाँ, कहा समधी। हम कहन ना कि भाग चली दोनों जने। अरे नाही समधी, हमरे दुई ठो बच्चा हैं और का कहत ही, एक जने हमरे यहाँ, हम उनका छोड़ के कैसे जाई? अरे ना जनतू, हियाँ जौन गिलहरे बाटे, वो देखबे करी है और हमें दू जने भाग चली। और तोहें रानी बनाए के रखब, रानी। रानी? हाँ। अच्छा, एक बात कही समधी, प्यार तो हमहू के होइगा है तुहसे, खाली कहि नाय पावत रहन बस। सही मा? हाँ। और जल्दी तुहें बतावे रहा, हमें तो होइ गवा रहा प्यार, लेकिन हम कहि नाय पावत रहन। आज हम कह देहन अपने मन के बात, तुहू कह दियो और कुछ कह दियो। और कुछ ना कहे के बा समधी, जौन कहे के रहा हमहू कहि देहन। तो चली फिर, भाग चली फिर। चलो। चली? चलो। अरे हमार सब पूरा घेरा, हम निकरी कौनी कहीं। अरे हम जुगाड़ बतउबे, तुमका जुगाड़ बतउबे। का जनी हमार समधियवा सार आवा कि नहीं आवा। वह देखो सारे कहीं तो चपक के बैठा है। ई चुगुलखोरवा सहिए बतिया कहत रहा। देखी चुप्पे से बतलात ही काव। अरे हमार सब पूरा घेरा, हम निकरी कौनी कहीं। अरे हम जुगाड़ बतउबा तो हमका जुगाड़। अरे समधी, हम ई कहेन कि भागे वाला जुगाड़वा नाय होई पावत है। जय राम। जय राम समधी। और ठीक हो? नहीं, हम तो नाहीं ठीक हन, तू ठीक हो? हाँ, ठीक है। हाँ, ठीक काहे ना रहबो? अरे सुनो, आओ यहाँ पे बैठ जाओ, हम नीचे बैठ नाहीं, नाहीं, का करे उतरबू, बैठो, जोड़वा ऐसे अच्छा लागत बा। अरे, ई का कहत हो तू? नहीं, नहीं, बढ़िया है, जोड़वा ठीक है, बैठो। और बताओ। ठीक है सब। का बा? तबीयत खराब है का? नहीं, हमार खराब नहीं रही, लेकिन अब खराब होइ गई। कैसे आयो? चला आए, वैसे घूमे टहरे, वैसे चला आए। भाई, समधी बहुत महात है, हफ्ता में दुई चक्कर मारत ही, अस केहू के समधी और होइहैं? अरे तो तुहिन के तो महात ही कि हमहू महात ही? अरे हमार समधी बहुत महात है, हफ्ता में दुई चक्कर मारत ही, यस और केहू के समधी यस करत होइहैं? हाँ, हाँ, वो तो मोहात ही है ये तुम्हें, वो तो हमें पता है। अरे हमइन के ना, तुहूँ के मोहात है। वो तो हम जानते हैं, हमें कतना मोहात ही समधी। अरे बहुत मोहात है, यही क्या तो देखे चला आए, हम कहे जाई अपने समधी देखि आई, ठीक वो कहा कि ना ठीक है। वो तुहिन का देखे आए है और का हमें देखे आए है? हमका मोहात हो? और का तो है, देखो जब रात में सोई थी ना, हाँ। तो चांद तारन तू देखात हो हमका। इतना मोहाई तू है। सही है, वका भाई हमहू से कहत रहे। अच्छा, अच्छा। हाँ, पिछले जन्म हम इनका महबूबा रहे होबे ना। हाँ, होइ सकत। हाँ, चांद तारा वही देखाई थे हम इनका। हाँ, होइ सकत है। अच्छा, हम कहें समधी, हाँ। चल तो गोहुआ उठवाई देते हो। अरे जाते हो? अब मोहात ही चले, अब अकेले जाई तहन गोहूँ उठवावे, अब सबके कट गया, आपन परा बा, चलते ढोवाई देते, थ्रेसरवा संझा के आई। अरे समधी काहे ले जाबो, उतना तेज घाम होत बा। अरे ये दोपहरिया में न चलो, थोड़ा ठंडा हो जाए तो फिर चला जावा जाए। हाँ। अबे देखा हो, इतना घाम बा यहाँ, अबही आउते भन तुरंत पानी पियन हम। पानी वानी दिहु? हाँ, देहन, पानी वानी देही। हाँ, काहे से मिठैया मिलबो नहीं भाई, गुड़ लावा रहन, हमार तक किया परा रहा, हम कहन लेहे चली, ले आई का? नहीं, पनिया पियन है, रह दो, पनिया पियन। अच्छा, अच्छा। अरे उठ जाओ भवानी। लो बैठो। बैठब ना, चलत हन हम गोहूँ ढोए, और चलो गोहूँ ढोआई लियो तो। नहीं, आज ना चलबे। हाँ। और गोहूँ दावा जे बिहान। अच्छा, हम चलत हन गोहूँ ढोए, और अबे आयो। ठीक है। अरे, ये दोपहरिया में ना जाओ, बहुत घाम बा भाई। चल ठंडा हो जाए तो जाओ। आज ना आओ, काल गोहूँ दावा जाए, आज नहीं। नहीं जाए, ढोए दी, संझवा के ट्रैक्टरवा आए ना, तो दावे कहाँ? नहीं, हम ना आउबे कहत ही, तू जाओ। हाँ, ठीक है, कौनो बात नहीं ना। ठीक है। अरे, हम कहन समधी ही रहो, ठूस ठूस खायो। समधी? हाँ। अरे, चलो, चला गए, चलो भाग चलिए। चलो। अरे, हम गोहूँ ढोवे नहीं जाइत हन, ये तो गोहूँ ढोवे के बहाना बनाए लेहन। ये ठार हम चुप्पे से सगरो कला देखी थी इनके हम, तब तो पता चले कि ये कहाँ रोज सर उठाए रोज रोज दौड़ दौड़ आवत ही न। अरे समधी, यही कहीं भाग गयो कलिया कहीं पीछे। चला। ये समझे, उठाऊ हमका। अरे समधी, तू हेन फाट फाट परत हो, तो हमें भगा कैसे लेके चलबो? अरे उठाऊ तो उठा ले चल भाई। ये बताओ। माटी लाग गवा। चलो। चलो, यही डड़वार कूदे के परे। चलो, चलो। कैसे हमका कुदउबो, कैसे तू कुदबो? अरे, चलो, चढ़ा दीजिए, चलो। अरे, ई तो डंडवरवा कूदत हैं सबही। ई हमइ लागत है, ई समधियवा सार, ई हमरे मेहररुआ के भगाए के लइके जात बा। अरे चली देखी, नहीं त ई सरवा भगा लइ जाए, हम बगैर मेहररुए के रहि जाबे। अब भगाए तो रहा समधी, अब बताओ, हम यहाँ पे चढ़े नहीं पाई थी हम। चढ़ाई क्या है? चलो। ए, लाठी धरो, लाठी धरो। अरे, ये ना धरा जात है। ऐसे लात धरा जात है। चलो, धरो। रखो ऊपर, गोड़ रखो ऊपर। अरे, नीचवा नहीं। यस ना चढ़ पाओगी, घोड़ा यहाँ लगी जा। हाँ, घोड़ा यहाँ। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। अरे, हम कहा, जब भगाइन के रहा, अंदरवा सीढ़ी ले आवे के रहा। अरे, सीढ़ी नाय, उ डंडोरवा पे चढ़त रहन है, सीढ़िया हेरत रहन, मिली नाय। हाँ। तो हम कहा समधी से, "चलो, इहे लठिया लगाओ, देखिए ऊपर कतनी माटी लागे।" हाँ, हाँ। हाँ, सही है, यही देखा, यही चेक करत रहन थे भाई। हाँ। वही चढ़बे रहन है ना ऊपर। हाँ, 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 वो तो हम सब सुनत रहन निमिया के लगा से। मटिया लगावे के बात होत रही। हाँ, माटी लगावे पे रहे, यही लगाई के, एक चढ़बे रहन तो लगावे पे रहे। हाँ, हाँ, अब हमहू लगवाई दी थे। रुको, चुंगलाहो के लगे फोन कर दी और तुहार हम तो बताई थे। मटिया ला देबो? हाँ, चुंगलाहो आवत है। अबे समधी के हमरे लगाए मटिया, और हम तुहें देख ली थन। अच्छा। हाँ। अरे चुंगलाहा, अरे फट से हमरे हियाँ आओ तो। हाँ, हाँ, तुरंत आओ। हम काम पर चला जाई और हमरे पीठ पीछे हियाँ माटी लगाई जाए दवाली माए। अरे तो हम कहे थी, हमा कौन बुराई कइ देहन? झउआ में मटिया गिरी है, लगाइ देब तो कोनो बेजा होई जे? अरे उ मटिया के बात नहीं करत हन, अब्बे पता चले अब्बे। चुंगलहवा का आवे तो दियो। हाँ भैया। अरे हम कहन भैया जौन तू कहत रहे बतिया सही है आए। अरे देखो समधी के हमरे। अरे समधी भैया। जरा। ये। है नहीं ना? हाँ, हाँ। हाँ। हम कहा समधी के हमरे करो पेलाई, हम इधर देखी था। ठीक है, संभाले बस। हाँ। ये आओ, ई बताओ कि हमरे गाँव में आए के भैया हमरे पीठ पीछे ई का होत रहा? अरे, अरे राम। हैं? अरे, अरे राम। माटी लगावे जात रहे ने। माटी लगावे जात रहे। अरे समधी बचाओ, अरे समधी बचाओ, बचाओ। अरे समधी बचाओ। भैया, अरे लेव गड़हा सड़हा के पानी पियाए पियाए के मारो इनका। हाँ। पानी लठिया मार। अरे, हम कुछ करे ना ना, हम कुछ करे ना ना। नहीं, नहीं। हम का करे हन? समधी के न मारो का भाई? समधी, आज तुहैं मारी थी, हाँ? हम का करे हन भैया? हाँ? कुछ ना किए बेचारे वे। हम भैया, हम इनका बताएन जाइत हन गोहूँ ढोवे। चुप्पे से नीमी के लगे हम लुकाए के देखत रहन करतूत भैया। तोका बताए ना रहन, जाओ देखो, हमें तो पता ही रहा है। और हियाँ भैया भागे के प्लान बनत रहा है। भागे के? डंडवार कूदे जात रहा भैया। बताओ, दुई दुई गदारा है। डंडवार कूदत रही। हमरे ना रहे तो हियाँ। अरे राम रे, अरे, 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 दैया रे, अरे, दैया रे, अरे, माता, ए, गाँव वाले बचा ले हो, अरे, माता, माता, अरे। अरे, समधी निकल ले तू। अरे, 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 राम रे, अरे, राम। लियो, तो भाग जा। ये तो बची हैं। अरे, मारत रहे। अरे, हम सब चढ़त रहे ना, ऊपर देखा कि मटिया गिरियारा लगा दे समधी। अरे, वो तो हम सुनता रहा। चलो घर चल। देखे भैया। अरे भैया, सही तू कहत रहे हो। आज के जमाना खराब बा। तो भैया, बहुत बढ़िया किहो, हमें बताए दिहो, नहीं तो आज तो हम तो गवा रहन तीन के अरे भैया, हम पूरे गाँव भरे खबर ली थे, कहाँ नीक, कहाँ बेकार होता। जहाँ नौ लड़बे रहत, वहाँ लड़ाई न, जहाँ लड़बे ना रहत, वहाँ बचाए ली थे भैया। हाँ, बहुत बढ़िया काम किहो भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। जाओ देखो, ओका समझाओ और आपन बनाओ, नहीं तो आज का तो पकड़ लेव, काल का फरार होई जे। सही कहो भैया। सही कहा भैया।